कहा दे कल्लू, रुक जा। हम कहा थे हमार बात सुन ले, तू मान जा हमार कहा। ई का हुआ साले, त ई का हुआ? बियर पियत क्या हुआ, नसीम चढ़ा चढ़ाए? अरे यार बाबू, गर्मी से बचे के ई जुगाड़ आता है। गर्मी अब ना लागे, चाहे जितना भगवान आँख दिखाइए हमका। आ गया डॉक्टर साहब। का भाई, कल्लू के इनका? अरे देखत तो है। ई बतावा, इनके नसीम हम ठंडा डाल के ठंडवाए रहे कैसे? ये बतावा यार, वही नसीम बियर लगा ली ना, दोनों जहर बन जाए। इस तरह से तो मर जाइए या तो कोमा में चला जाइए। इनका 150 की स्पीड से धड़कन चलती है। अरे ऊपरा हमरे कहाँ चढ़ाता है? अच्छा डॉक्टर साहब, काहे भागा बाटेन? अरे ये मोटकई सुई लगावे जात रहे, डेराइ के भाग गए। अब कहाँ हेरा जाए उनका? हमका लागत है डॉक्टर साहब ने हाँ। ओके गर्मी जीत लेहे बा। हमका लागत है अब उ पगलाइ गया है का? ए तो ना उल्टा सीधा बोले जिन, बता देते, ठीक बा? अब देखा भौजी, कल्लू इलाज पूरा ना कराए हैं, कुछ उनका होइ जाए ना तो हमार जिम्मेदारी ना, हम पहले बताइ देते ही। अरे यार डॉक्टर साहब, पहले चल के पकड़ा, कहाँ गवा उ? अरे हम पकड़ब ना, इतना हमार समय ना है ना, समझे ना है। जौन हमार बिल बना, हमार पैसे कौड़ी दे, हम जाई। अरे डॉक्टर साहब, मरीज तो अबे सही ना भा बाटे, कहाँ से पैसा दे उठे? अरे बिना सही भए घोड़ा भागत है, हैं? पकड़ पाओ तू उनका? नाही डॉक्टर साहब, पकड़ तो ना पाए। हमार बिल दे काका, हम चली जाए ना, हमरे पास समय ना है इतना। अरे डॉक्टर साहब, चला बाद में ले ले, पहले ओका पकड़ी तो कहाँ गवा? हम पकड़ब ना, बाद में ना, हमका वहीं दे, 20,000 भा है हमार बिल। और डॉक्टर साहब, 20,000 बिल तो बता दे बाटे, अबे एको बोतल उनके चढ़ा रहा है, एको बोतल खतम ना भा रहा है। हमार बोतलवा सब खराब हो गया, कितना लगा रहा देखे रहू? तो लाग रहा बे भा है। 20,000 दे काका, हम चली, हमसे बहस ना करा। डॉक्टर साहब, हम आपके क्लिनिक पे पहुँचा देबे। एक काम करत जा, एक जने हेमुन जा और एक जने हेमुन जा, हम सीधे जाते ही रे। हम हेमू जाते ही। काहे का डॉक्टर साहब, पर तब तक मरीज ना मिल जाए, तब तक आपका कतो जाए ना बा। मान ला उनका सुई उई लगवाओ होए तो। अरे, तो हमरे पास औरो मरीज है, समझू ना, पर हेरत जाए। अरे डॉक्टर साहब, सुइया कैसे लागे फिर? एक काम करा बाबू, तू हेमुन जा और भैया तू हेमुन जा, हम जाते ही सीधे हैं। चुन्नर तू को हेमुन जा हेरे तू। अरे हम कतौ न जाब, बतावत या, गर्मी इतनी पड़ती है, पता लाग, हमइन बिस्तरा लै लीन तो लेने देने पड़ जाए जो ना, तो घरे वाले वैसे हमका जिए न देइहैं। अरे चुन्नर बेटवा, चला तू हमरे ससुराल वाला। नहीं, जा तू सब, हम हम कह रहे तू काम कराओ लिया गए रे, तोरे वजह से तबीयत खराब भवा, चुन्नर के हेरवा लो ना इतना, तो कम खून खान के सही कह देब, इहो जान ले, हमार मूड़ सटके तो। अरे चला जो ना ते पैसो लेत रहू ना जानू हूँ, तब तो ओकरे दाई जो ना ते उ भय रही। कहत है चुन्नर बेटवा, तोरे चार आँखिए चला हेरवा ले से। अब काका बता देते ढंग से बोले, हम ना जा। बहस करे रहो भैया, चलिए हम तो हेरी। ये भी सब गए ना उधर। साले नहीं के कथा बिना मारा था हमका तू। भाई साले मर जाए हम। बताओ ले। इतना देर से सारे हटावे के ना सबका हियाँ, पता नहीं का कबाहट करे बाटू सब जने। अरे तो का करी जब तोरे बाबू घरे जाते ना रहे। हम साथे हम एक बार उठ के देखे, हमका अब चला गा होई। तब देखा त यहीं खड़ा हो पंचायत होती है। साले मरे से बच गए भाई, ऐसे अच्छा वहीं पड़ा होई बेड पे हम तब। अरे ओसे चाहे लाखन रुपया खर्ची देते तबो ना ठीक आते। जवन हम आइडिया बताए, उहे चला अपनावा। देखा, 1 घंटा में भाई टनाटन हो जावे। हाँ, तो भाई हम एकदम से टनाटन हो जाए, जौन आइडिया बताए। अरे यार, जल्दी निकरा, नाहीं कौनो से फिर घूम के आ जाइए, दिक्कत हो जाए। देखे रे, कौनो देखत न रहा। नाही, कौनो ना देखत। बगल हो। आओ। कल्लू भैया, आराम भवा? बस साला नहीं के आराम न होए, 1000 रुपया पेलाई के तो आराम होबे करे। अब देखा बाबा, तू उल्टा बोलत है। हम कहत है अस्पतालिया में रहते तो हुआँ कम से कम 50,000 नहीं लाखन रुपया खर्चा करते। बात तो सही कहत बे। बियर जान ला एकदम आलरा कालरा सब भगा दे, चाहे जेतना गर्मी पड़े, टेंशन नाहीं है। गर्मी से बचे बिना ई जुगाड़ एक नंबर का बा भाई। और सुना, हम तो कहते कौनो डॉक्टर के लगे न जाए, न कौनो डॉक्टर के बात माने। हाँ। तू सिर्फ हमार बात माने बस। देखा, अब हिलाए ना, ना साले, नहीं के निकल जाए तो फिर एक्का उन्नस पता चला, ना पाइस बियर ना, तो फिर दिक्कत आई जाए। तब हम खुदे चौंक देब हेमू होमू कह के। साले, फालतू ना बोला, ई है बे। मुँहना से पिए से ज्यादा इस तरह डायरेक्ट नसिया में बियरिया चढ़त है, बहुत अच्छा लागत है, बहुत आराम मिलत है, मूड एकदम फ्रेश होइ के बा। और देखा कल्लू भैया, जब तक गर्मी बा, हाँ। नियम से जौन आते एक बियर सवेरे, एक बियर दोपहरे, एक बियर संझा के। का करे, फोड़े? ना। तो? पिए के बा और हमका पियावे के बा। यार देखा, देखा सुन ना, ज्यादा बियर पिया जाए तो फिर शरीरिया ठंडी पड़ जाए तो गरमो करे बिना जुगाड़ करे के पड़े ना यार। तो बगैर भराए यही ना कसो पाती साती फूंक के सेंके होई। पाती? अबे साले, इतना गर्मी पड़ती है, केहू के छते पे चढ़ जाए, आराम से पहुड़ जाए, गरम होइ जाबे। बिल्कुल सही दिमाग, कबो कबो तोहरो दिमगवा काम कइ जात है। पहले नाय करत रहन, लेकिन जब से ई जुगाड़वा लगावा गा ना, तब सब दिमगवा बहुत तेज चलत हमार। हाँ। ऐसे हमका चोन्हर ना कहते हैं। लेकिन एक बात यह है। हाँ भैया। बाबू यार, हमरे, हमार मेहरारू हमका जिए न दे भाई, ये हालत में जाब। चुप रहा यार, तू डराना तो बाबू और मेहरारू का, हमका कहा ऐसे जाके घर चला जाई, तो चूं से पूं न करी। हाँ, तो हमहू ना डराइत यार, तू बात करता, चलता ही। हाँ, चला, हमहू चलता ही अपने घरे। भगवान चाहे जेतना घाम करा, टेंशन नाहीं बा यार। हाँ, अब तो पावर बढ़िन गया बा। अरे यार, जौन फोटोइया भेजे ओका ग्रुप में फैलाए दा और स्टोरी लगाए दा कुल। अरे यार, हमरे जीजा है ना यार, अस्पताल से भाग गा। हाँ, हाँ, पूरा ग्रुप में फैला के स्टोरी लगाए दा बढ़िया से। हाँ, लापता के लगाया। हाँ, ठीक है। का भैया, स्टोरी तो लगवा देत बाटा, घर वाले जान जाइए तो? अरे जान जाइए, जान जाइए, पहले जीजा मिले तो। बात तो सही कहत बाटा, पता नहीं का कहते बाबू मिलेन। सब तोहरे करामात क्या, तोहरे चलती भाग आ घरे। हम का करे बाबू, हम तो कुछ बोलबो ना, हम तो घरे अउबो ना, डायरेक्ट हॉस्पिटल में पहुँचे हैं। अरे बोलबे ना भाव, तब तो रोज की जाइन के रहबू, लड़ झगड़ के नैहरे चली के रहू। ये बाप पूत हम रोटी पानी खाई। का बाबू, उन्हें के हमरे गलती बा, उनके कोनो गलती ना रहा। उनके कौन गलती है? और ना मिला हमारा बेटवा ना, तो तुहिन दुनिया के नाम FIR कराओ, बता देते ही। हाँ, हाँ, हमरे बिना का करउबे? दीदी, लागत है फंसाव दिहे बाबू तोहरे उनका। बात तो सही कहा जोड़े भैया, और दो चार जने के लगे फोन करके पता करा तो। हाँ, हम पता करके बताओ तो। हम कह देते हैं। ई कल्लुआ पगलाई गया है का? हमका लागत एकरे दिमाग में गर्मी चढ़ी। को कल्लू भैया, ई सब का टांगे आहो? ए भाई, नेमरू है का हो? हाँ। अच्छा। बैठा, बैठा आराम से। आई भैया, गर्मी की दवाई है। गर्मी की दवाई? हाँ भैया, गर्मी की दवाई। केतना तोहरे गर्मी लाग हो, घाम लाग हो, फट से यह जाओ ठेका पे लेव बियर, अब पिया जिन। अच्छा। सीधा शरीरी के नसी में चढ़वाई लो, बस देखो एकदम टनाटन हो जावे, ग्लूकोज, ग्लूकोज का आवाज करे आगे यार। कौन सन की डॉक्टर रहन जौन तोहरे ई सब बियर से ये टांग दीस हो? अरे भैया, डॉक्टर के तो जिन पूछा, डॉक्टर साला इतना सनकी रहन कि हमरे ठंडा एक बोतल, बोतल लगाए दे रहन। बावन रकम को तो रोज बदलता ही रहे, कतौ स्प्राइट, कतौ माजा, कतौ कोको कोला, अंखड़ बंखड़, यही सब खूब चौंकेन। भाई, तनिका राहत नाय भाई। तो चोन्हर हमका दिमाग देन भैया, इस तरह न ठीक है, हियां से भागा तू, चला अब आगे। अच्छा। नहीं तो ही तो एकदम टूट जाए। तब फिर भागे भा हिम्मत कई के अंत में चुन्हरवा लाई के ठेका पर। भाई साहब, चार बियर टंगवाए, चार जगह चुकवाए, 100 रुपया दीन, झोला छाप डॉक्टर का हूल हाल के बहाय देन की। तब से भाई राहत बहुत है, एक्को पैसा गर्मी लागत नाई बा, घामन में आवत है। कहो। हाँ। हमहू चढ़वाइ ली का एक आध दो बोतल फिर यार? चढ़वा ले यार, जहाँ गर्मी बहुत तेज है भाई। हाँ, एसी बचे के है भाई, कुछ ना कुछ जुगाड़ कर ले। चलो ठीक है। हाँ, चल भाई धीरे धीरे घरे बढ़िया आराम करब। ठीक है, ठीक है, चला। भगवान चाहे जितना यहाँ पर टेम्परेचर बढ़ावे, हमार टेम्परेचर अब डाउन ही रहे। और का, टांगे है ये यार दवाई। हाँ, गर्मी की दवाई है। गजब गजब के इंसान है यहाँ। साला चखना मिला ही नहीं। दारू की नशा चढ़ रही है ज्यादा। कहाँ गए? पनीर टिक्का लाओ, पनीर चिल्ली लाओ, आज हम खाबै खूब। ई का हालत बनाई तू आए बाटा, आए? तू ई बिना भगा रहा? हाँ, आपन शरीर सुधारे बिना भगा रहे। अब भगवान केतनो आँख देखाइए, हमका डर नाय बा। ए बाबू, बाबू, आवा देखा इनका हालत कैसे होइ गया बाटे ने। अबे, बाबू काहे बुलावत है? देखो दीदी, कहा थे ना दारू वारू पियत हन तब जौन आटो करा रहे ने। के आई? के आ? हमार भाई और के, तो कहियो ना चिन्हत बा। मतलब हमार सार। कबे साले तई कब आए बे? जब बेहोश होइ गिरा तो कल तो हम सब गए हैं। हाँ? कुछ सुध ना है ना? बे, पता नहीं क्या। हमका कहा थे पनीर टिक्का ला, पनीर चिल्ली ला, पनीर पकौड़ी ला। बाबू देख ले इनका हालत, हमरा गलती निकाला क्या? अरे, ई का हुआ साले, तो ई का हुआ? बियर पियत क्या हुआ, नसीम चढ़ा चढ़ाए? अरे यार बाबू, गर्मी से बचे के ई जुगाड़ आता है। गर्मी अब ना लागे, चाहे जितना भगवान आँख दिखाइए हमका, समझे कि ना? अरे, कितना तेज गंधात क्या है? बाबू, इनका दो तीन घूसा लगाउते ना, इनका सारी दारू के नशा उतर जात है। अरे। देखा, मारत न जाए, बता देते हैं। वहाँ लइके रहा, हमका एडमिट कर दे रहा, पता चलत हमार प्राण निकल जात तो। ये पे बच जाए ना तो प्राण। एका निकाल पहले। आ, बाबू, पिरात है बाबू। बाबू, आराम से। निकाला ना, असरा निकलबा तो हम तो हिन्ने पुर जाबे। निकाला ना, ये काम करो। अरे, ये बताओ। हाँ। तो कई के कहीं जानता बियर दारू पिए? हाँ? ये क्या सब दिमाग ऐसे जो ना बताओ वाले परा रहत हैं, समझे? दिमाग कैसे ना कमा धमा में 1 रुपया के दिमाग नहीं चलत, जानत हवा? एकरे बिना दिमाग आई, हाँ? बाबू का ठिला ठिलाई मारे, इनका मुड़वा फूट जाए, इनसे छुट्टी मिल जाए एकदम। अरे तू तो नवे बोला, तू तो लगती नहीं यहाँ छुट्टी मिल जाए। ले ले, फिर दो चार बोतल छोड़वाए दे, हम बोलबे ना करब ना। तीन बोतल अबे पासी मून के धरे है, थोड़ा वो गरम होती है, बहुत ज्यादा ठंडी होइ गई रही से। अरे नालायक, ई निकले ना हमसे। अरे नहीं छया, डॉक्टर निकाल सकत है ने कब। एक काम करा बाबू, डॉक्टर बुलावा। रहा जा तू सब यहीं, इनका देखा, हम बुला के लावत है। हाँ, दौड़ जा, बुला के ला, दौड़ जा तुम। ये काम करा बाबू, हमार नस फाटत ही आए, हमका चखना चाही, नहीं खाए बिना तो हम मर जाब। चखना। उल्टा सीधा ना बोला, चाहे तो मर को लड़ा पहले तू। ले चला बाबू, तो ला रहा था। पनीर टिक्का लाओ। आ गया डॉक्टर साहब। का भाई, कल्लू के इनका? अरे देखत तो है। ई बतावा, इनके नसीब हम ठंडा डाल के ठंडवाए रहे कैसे? ये बतावा यार, वही नसीब बियर लगा ली ना, दोनों जहर बन जाए, इस तरह दे तो मर जाइए या तो कोमा में चला जाइए। नहीं डॉक्टर साहब, कौनो उपाय लगावा, हमरे बेटौना के बचाए ल्या। अरे यार बाबू, इनके कहे तो फालतू यार, दिमाग आप में गड़बड़ करता है। एक फटाफट निकाल दे, हमसे ना निकल पावत है। डॉक्टर साहब, आराम से निकाले, बहुत पिरात। हम तो कहा था थोड़ थोड़ बच्ची आज चढ़ जाए देते। अरे यार, सब कतौ नशे म बतावा बियर चढ़ावा जात है? झोला छाप डॉक्टर रहन, नहीं लगाए ना। देखो, कहन बियर पिए सही होइ जाबे। तो हम कहे बियर पिए के मतलब आप पेटे में जाए, पेट फूली आए। हम कहे ऐसा डॉक्टर साहब नशे म लगाए दे। अरे डॉक्टर साहब, का? कौनो सुई लगा दे, जौन आराम हो जाए। अब इनका जानता ही इलाज करे कौनो मतलब ना, नहीं बचिहैं ना। इनका सेवा करे जाए, जौन कहा उहे करा। अरे डॉक्टर साहब, इस तरह ना बोला। अरे चुप रहा, अब उल्टा सीधा काम करते हैं तो हम डॉक्टर का करे? चलिए हम हाथ लगाए, कुछ होइए, कहबू डॉक्टर मारे हैं। नहीं डॉक्टर साहब, आप हाथ लगाओ, सही करे कौनो तरीका, बस कौनो बात नहीं। अरे का गोड़ लगावती, हाथे लगावती, ये सब निकाल दी बस, इनका सेवा करा, जौन खाए पिए के मांगे, खाए पिए के दे जा बस। मतलब डॉक्टर साहब बचिहैं ना? बहुत मुश्किल है। अरे डॉक्टर साहब, ई कहत रहे ना, वह ठंडो फिर से चढ़ाए दा, कि जाने बियर के निकल जाए, जहाँ जहाँ नशे में गो ठंडो फिर हो जाए। हाँ यार, इसे तोरे कहे सोइए, ले तू ही सब कर ले, बन जाए डॉक्टर। अरे नहीं डॉक्टर साहब, रिसिया जिन, कुछ तो उपाय कर। अरे, ई सब निकारा निकोरा। तोहका इतना हम समझाइत, मगर हमार तू बात मानते नाही। अरे पगलाओ, कितना राहत होइ गया है, हमहिन के पता है गर्मी। बताओ, हम दवाई करत हई, ए वही दारू पियत हा, बियर पियत हा। एक काम करा काका। हाँ डॉक्टर साहब। अब भाई, हमार 20,000 रुपयो दे दे, नहीं तो वो डूब जे भाई, इनका कुछ होइए तो। अरे डॉक्टर साहब, एक दिन का एक आध सुई कुछ ट्राई मार ला, कौनो दिक्कत ना होए। अब भाई, हम कुछ लाए ना आए नहीं यार। देखा का होत बा इनका। हम चलते ही, हम चलते ही, हमका 20,000 दे दे है इनका। तो डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, इसने कहा कर कुछ सुई उई लगवा दे का तो काठी। देखा डॉक्टर साहब, कुछ तो करा। डॉक्टर साहब, देखा तो। अरे, जब ठंडा और गरम मिले तो गरम न होई है। देख ले कुछ तोहरे डॉक्टर साहब, हमार जिंदगी बर्बाद हो जाए। डॉक्टर साहब, नहवाए दी इनका का? इनका 150 की स्पीड से धड़कन चलती है। डॉक्टर साहब, अब का होए, हमार तो जिंदगी बर्बाद हो जाए। अरे, पहले एमू सुना, एक उपाय है, अगर ठीक होई ना, कौनो एकदम गारंटी ना है। हाँ डॉक्टर साहब, आप बताओ, जौन उपाय का बताइए, ओका हम करब। इनका नींबू पानी पियावा है। अरे ठीक जल्दी बा। लाओ नींबू पानी बनाए के। डॉक्टर साहब, काला नमक कि सफेद? अरे यार, काला नमक कोई डाल दी है। जल्दी लेके आओ। चलते ही हम। बेनवा लाओ, बेनवा कहाँ? हाँ।